यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यह साहित्य एक नवा साल लागे वाला है, तो दाढ़ी बड़ी बड़ी बढ़ाए लियो, जैसे कोरोना के समय में बढ़ाई के बड़ी बड़ी कै लिहो रहा। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। और नाई के पैसे बचा ले, साल आया है नया। दाढ़ी बढ़ाए ले, रुपयो बचि जाए। जौन नाई का दिन जात है, नाई का देत हो कि यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। नाई के पैसे बचा ले, साल आया है नया। कि तेल कंघा पाउडर के खर्च कम हो जाएंगे। बहुत बड़ी बचत होई और वो बचत देश के काम मा आई जाई। कि तेल कंघा पाउडर के खर्च कम हो जाएंगे। और आज ही सर को घुटा ले, साल आया है नया। कि तेल कंघा पाउडर के खर्च कम हो जाएंगे। और आज ही सर को घुटा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। कि चाहता है तू हसीनों से अगर नजदीकियां, चाहता है तू हसीनों से अगर नजदीकियां, चाट का ठेला लगा ले, साल आया है नया। कि चाहता है तू हसीनों से अगर नजदीकियां, चाट का ठेला लगा ले, साल आया है नया। वही चाट के ठेला पर 2 बजे और 4 बजे के बाद में जुटिहैं। कि चाहता है तू हसीनों से अगर नजदीकियां, चाट का ठेला लगा ले, साल आया है नया। ई नवा साल है भैया, इस समय नवा साल आवा है और नवा साल बिल्कुल 10 दिन के बाद में के एकदम लाग जाई। नवा नवा सब कुछ होइ जाई। कि जो पुरानी चप्पलें हैं मंदिरों के पास रख, जो पुरानी चप्पलें हैं मंदिरों के पास रख, कुछ नए जूते चुरा ले, साल आया है नया। जो पुरानी चप्पलें हैं मंदिरों के पास रख, जो पुरानी चप्पलें हैं मंदिरों के पास रख, कुछ नए जूते चुरा ले, साल आया है नया। ओ यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। नाई के पैसे बचा ले, साल आया है नया। कि मैं अठन्नी दे रहा था तब भिखारी ने कहा, अब अठन्नी चवन्नी के जमाना चले गए। कि मैं अठन्नी दे रहा था तब भिखारी ने कहा, अब तू यहीं चादर बिछा ले, साल आया है नया। मैं अठन्नी दे रहा था तब भिखारी ने कहा, कि अठन्नी चवन्नी जमाना गए भैया, तू बोरा बिछाई के बैठ जाओ, ऐसे ज्यादा हम देबे। ई भिखारी कहिस। एक अपने देश के भिखारी सोचो, कतना बड़ा अमीर होइगा ऊ। कि मैं अठन्नी दे रहा था तब भिखारी ने कहा, और भिखारियों से एक एक रुपया लइ लिए वाले भी अपने देश मा हैं। कि मैं अठन्नी दे रहा था तब भिखारी ने कहा, तू यहीं चादर बिछा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। 2 महीने बर्फ गिरने के बहाने चल गए, 2 महीने बर्फ गिरने के बहाने चल गए, आज तो हुल्लड़ नहा ले, साल आया है नया। कि 2 महीने बर्फ गिरने के बहाने चल गए, आज तो हुल्लड़ नहा ले, साल आया है नया। कि दौड़ में यश और धन की जब पसीना आए तो, दौड़ में यश और धन की जब पसीना आए तो, सब्र साबुन से नहा ले, साल आया है नया। दौड़ में यश और धन की जब पसीना आए तो, सब्र साबुन से नहा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। कि मौत से तेरी मिलेगा फैमिली को फायदा। 12 रुपया सालाना सबके बीमा है। कि मौत से तेरी मिलेगा फैमिली को फायदा, आज ही बीमा करा ले, साल आया है नया। कि मौत से तेरी मिलेगा फैमिली को फायदा, आज ही बीमा करा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। नाई के पैसे बचा ले, साल आया है नया। कि भूल जा शिकवे शिकायत जख्म पिछले साल के, भूल जा शिकवे शिकायत जख्म पिछले साल के, साथ मेरे मुस्कुरा ले, साल आया है नया। कि भूल जा शिकवे शिकायत जख्म पिछले साल के, भूल जा शिकवे शिकायत जख्म पिछले साल के, साथ मेरे मुस्कुरा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। यार तू दाढ़ी बढ़ा ले, साल आया है नया। नाई के पैसे बचा ले, साल आया है नया।